तीरथ करई बाहर ना जइबे, घर ही के मंदिर बनउबे, तीरथ करई बाहर ना जइबे। सासु के गौरा, ससुर जी के शंकर, सासु के गौरा, ससुर जी के शंकर, पति के विष्णु बनइबे, तीरथ करई बाहर ना जइबे। अपने पति के विष्णु बनइबे, तीरथ करई बाहर ना जइबे। देखा बहिनी, पुराने जमाना के सामान हमार बूढ़ा धरे रहिन, आ हम आज यूज करत हई। आ यहाँ बहिनी, तीने मनई घर में हई, त का चक्की सक्की पिसाई आटा? जब घरे परोहन बा बहिनी, त घरहिन हम आटा वाटा पीस ली थी। हाँ, दुइ पैसा बचतो होइ जात है बहिनी, और बढ़िया शुद्ध आटा अपने घरे तैयार होइ जात है। मलकिन, ए मलकिन। अरे, आइ गया जी। हाँ मलकिन, हम आइ गए ना, आओ जल्दी खाना लेके आवा, खाइ ली, हम जाई ड्यूटी। अच्छा ठीक बा जी, आप बैठे, हम खाना लेके आवत है। कहो हे मलकिन, माई नाहीं देखात बिया, कहूँ गई बा का? हाँ जी, अम्मा तो मुखिया खिया गए हैं, कहत रहिन कौनो जरूरी काम से मुखिया जी बुलाए हैं, वहीं जात है। अच्छा, तो खाना वाना खाए गए हैं माई कि वैसे चली गए हैं? नाहीं, खाना वाना नाहीं खाए के गए हैं, कहिन आउब तो खाबे। अच्छा ठीक बा मलकिन, हमें काम में जाए के बा, लेट होइ जाए, त लावा हम खाए वाए ली जाई। अई का तू झूठे परेशान हुआ तू मलकिन, पछुअर बीन के धई दिया करा बोरियम, लइ जाए के पिसाई लावा करी चक्की पे। खाना वाना बनाई खाए के तिनची सोई लिया करा, आराम कई लिया करा, झूठे परेशान रहत हियो। ये हमें परेशान हुए वाली कवन बात बा जी, अपने घर के काम हुए, और कई ली थी, हमरा टाइम पास होइ जात है। आप तो खाना वाना खाए के ड्यूटी चला जात हिन, अब अम्मा जी गाँव में चली जात हिन, केहू खिया उठी बैठी रहत हिन, हम अकेले घरहिन में केतना सोबे करी, ऐसे अच्छा रहत है अपन पीस ली थी आटा वाटा, हमरा टाइम पास होइ जात है। अच्छा ठीक बा मलकिन, जहाँ तुम्हें अच्छा लागे उहे करा करा। लिया जी, खा खानवा। अरे वाह मलकिन, आज तो हमरे मनपसंद आइटम बनाई दी है, रायता। हाँ जी, जनते हैं आप कि अम्मा का एकदम हल्का खाना पसंद रहत है। यही के मारा अरहरी के दाल, रायता और भुजिया सब्जी बनाए है दुई मेर के। अच्छा माने के परे मलकिन कि इतनी गर्मी में जहाँ कुल मेहररुआ एक्कै दू सब्जी बनावे में अकताई जाथिन, और तू हमरे माई के खुशी के ताईं तीन चार आइटम बनावत ही। देखा, हमरो मनपसंद आइटम बनाई दे है और हमरे माई के मनपसंद आइटम बनाई दे है। अरे तो जी, हमरे और के हइये बाटे, आप हइन और अम्मा जी हइन, और आप सबके खुशी के ध्यान रखब हमार फर्ज हुए ना। जब से आए हऊ मलकिन, इतना अच्छे से हमार घर दुआर संभारी हऊ, इतना बढ़िया से हमरे माई के सेवा करत हऊ, देखभाल करत हऊ, इतना हमार ख्याल रखत हऊ, तोहरे ऐसन पत्नी पाए के हम एकदम धन्य होइ गएन। अच्छा खाए जी। अरे वाह मलकिन, खाना तो इतना स्वादिष्ट बनाए रही कि एकदम मन भरि गा खाए के, आत्मा तृप्त होइ गए हमार। अच्छा, अब हम जात हई ड्यूटी, और अच्छे से घर दुआर देखियो। चला बहिनी, अब ये तो खाए वाए के चला गए, दिन भर के भीड़ खतम होइ गए इनके। अब बूढ़ा हमार का जनी कहाँ हइन, और तीनों नहु खाए लेतिन बहिनी, तो हमहू खाए वाए लेती। अबही जुड़ार बा बहिनी, चली जाए दुई मुट्ठी हरियरा वरियरा लेहे आई भैंसी एक ताए। चला, जबले सासू अम्मा ना आवती हैं, तबले दुई चार मुट्ठी और गौहा पीस ली। ला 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 ला। प्रणाम मुखिया जी, मुखियाइन जी। अरे आवा, आवा बनवारी के माई, आवा, आवा। तोहरा इंतजार करते रहन हमरे सब। तो बतावे मुखिया जी, कथुक ताए बलाए हैं हमका, कौने कामे ताए? ए बनवारी के माई, तुमका एकरी ताए बलायन है कि इतना तोहरे जमीन जायदाद ब्या, 1 बीघा काहे न लिख दिया तू हमका? अरे पैसा लइ लिहू, फ्री में नाय हम कहत हई। पैसा के बात नाय ना मुखिया जी, लेकिन आप ई कैसे सोच लिहिन कि हम आपन खेत आपका दइ देबै? अरे बनवारी के माई, तोहरे एक्कै बेटवा बा, ओकरे एक्को लड़का बच्चा होतै नाय है, तो तू करबू का जमीनिया एतनी? और का, 10-15 बीघा तोहरे बगिया बा, पच्चीसन बीघा खेत बा, और ओतना बड़ा घर दुआर बा, का करबू एतनी जमीन? ए, जब तोहरे पतोहिया का एक्को लड़का बच्चा होतै नाय है बहिनी, तो का करबू एतनी जमीन धई के? एसे अच्छा बेच बाच दिया, हमरे सबका दइ दिया। देखा मुखियाइन जी, हमरे पतोहू के लड़का बच्चा हुए और चाहे ना हुए, लेकिन हम आपन जमीन केहू के ना देबै। आज नाय है हमरे पतोहिया के लड़का बच्चा, बिहान का की जान हुअबै करे, तो काहे के हम अपने बेटवा पतोहू के गोड़े कुल्हारी मारी? देखा बनवारी के माई, हम गाँव के मुखिया हई, हमरे लगे पावर बा। और तुहें कौनो चीज के दिक्कत परेशानी होए, कहूँ पट्टा वट्टा तुहें चाहत होए, तो हम पट्टा वट्टा तुहें देवाउब, ओके दिक्कत ही ना लिहू। अब बहिनी तोहार वृद्धा पेंशनियो बनवाए दिया जाए, घरे बैठे पैसा पउबू। हाँ, कुल चीज के हमरे सब मदद करबे, खाली आपन खेत हमरे सबके नाव लिख दिया। देखा मुखिया जी, चाहे हमें कौनो सुविधा दिहा और चाहे ना दिहा, लेकिन हम अपन जमीन ना लिखब केहू के नाव। एक ठो लड़िका बा हमरे, चली अपने लड़के को नजर मा तीत बानी। आज तो कह दिया मुखिया जी, लेकिन दोबारा हमसे नाव ना लिहा जमीन खरीदे के ताईं। हमरे दादा बाबा के बनाई जमीन हुए, तो हम चली बेच के अपन नाव खराब करी? बहिनी, तू तो यस चिढ़ती हो, जैसे 10-12 नाती पोता तोहरे है, उन्हें हिस्सा ले हो, एक मारा ना दियत है। को बनवारी माई, ई बतावा, 8-10 साल होइगा तोहरे पतोहू का आवत जात, जब अबहीं तक ओकरे लड़िका नाय भये, तब आगे कौन उम्मीद बा ओकरे लड़िका होइहैं? लड़िका नाय, फड़िका होइहैं इनके पतोहू के। वो बाझिन हुए, बाझिन। एक मारत कहत है बनवारी के माई, तोहार पतोह लड़िका वड़िका होवाई ना पाए, और जमीनिया लिख दिया हमरे नाव 1 बीघा। देखा मुखियाइन, चाहे खुश रहा और चाहे रहा नाराज, हमरे नाती पूता ना होइहैं ना ही सही, लेकिन हम जमीन न देबै। हम तो कही के थुकताई बलाए हैं, बिना खाए पिए चली आयन, बिना सोचे समझे। हम जानत होई जमीन खरीदवइया है तो हम अउबे न करित। कहो मुखियाइन, तीर तो बहुत तगड़ा मारे रहे, लेकिन तीर लाग नाय निशाना। अरे मुखिया जी, टेंशन ना लिया, इनके लड़का के जब अबहीं तक ना बाल बच्चा भये तो अब का होइहैं? देखा, अब ना लिखती हैं तो कुछ दिन के बाद लिखिहैं, लेकिन जमीनी अपने सबका लिखिहैं। से ऐसे मौका मौका पर तीर मारा करा जाए निशाना पे। सही कहो मलकिन, कभो न कभो तो निशाना पर लागिन जाए। का बताई बहिनी, आज तो मुखिया मुखियाइन ऐसन बात कहि दिहिन कि हम सोचे मजबूर होइ गएन। वैसे बहिनी कौनो गलतौ नाय कहत रहिन। 8-10 साल होइगा हमरे पतोहू का आवत जात, अबहीं तक ओकरे लड़िका नाय भये। और बहिनी जब एतना दिन तक नाय भये लड़िका, तब आगे कौनो उम्मीद बा कि आगे कुछ बाल बच्चा होइहैं? बतावा बहिनी, अबहिन से मुखिया उखिया लालच बढ़ाए हैं, हमार जमीन हड़पे के कोशिश करत हैं। अब बिहान का फुरै ना हुए हमरे पतोहू के एक्को लड़िका बच्चा, तब तो हमार इतना धन दौलत सब बेकार जाए, सब दूसरे केउ हड़पे के कोशिश में लागी रहे। हमार बुढ़ऊ कितनी मेहनत कइके, कैसे कैसे कइके इतना धन संपत्ति जुटाए हैं, आखिर एका दूसरे के हाथे में थोड़ा हम जाए देबै। हमार बाल बच्चा बैपरिहें भल बा, लेकिन दूसरे के तो कतई न हाथे लागे देब। आज आवे हमार बेटवा, एकरे बारे में जरूर हम ओसे बात करब। आइ गए बेटवा। हम तब आइन गएन माई, और तहिका का भवा? काहे मुँह लटकाए है तैं? का बताई बेटवा, मुँह लटकाए वाली हमार समइये केहे हैं भगवान, त मुँह न लटकाउब। काहे माई, का होई गवा? कोहो बेटवा, पूछत ह का होई गवा? त सुना, ई बतावा, हमरे पतोहू का आवत जात 8-10 साल हुअत बा, आखिर नाती पूता कुछ दियत जाबा हमका कि नाय? आखिर हमरे घर के वंश कैसे बढ़े, हैं? इतना हमरे धन संपत्ति बा, इतना हमरे खेत बारी बा, इतना जगह जमींदारी बा, एका ओका सब के बाई परे? माई, कोशिश तो हमरे सब बहुत किहन, लेकिन जब नाय दियत है भगवान लड़िका बच्चा, तब वहमा हमरे सब काव कइ सकी थी? अगर भगवान के मर्जी होए, तो कि जान कभौ दियबै करें। कहिया देइहैं बेटवा? 10 साल आइगा दुलहिन के आवत जात, अबहीं तक जब लड़िका बच्चा नाय भये, तब आगे कौन उम्मीद लगाई कि आगे उनके लड़िका होइ जइहैं? देख माई, कोशिश हम बहुत केहन, और अबहीं तक कोशिश करते हई। कौनो मंदिर, कौनो देवी देवता का स्थान, कौनो डॉक्टर, कौनो अस्पताल बाकी नाय ना कि जहाँ देखाए ना होई हमरे सब। लेकिन जब नाय सुनत है भगवान, तो करबै काव करी? ई बहुत मनई बहुत लेट मा लड़िका बच्चा हुआ थिन, होइ सकत कुछ दिन के बाद होइ जाए। देखा बेटवा, इतना दिन ले हम बहुत इंतजार किहन, अब इंतजार ना करब। अब हम गाँव देश के मनइन के ताना ना सुन पाउब। तुहें पता बा, पूरा गाँव के मनई ताना मारत हैं, तोहरे पतोहू के लड़िका ना होइहैं, तोहरे पतोहू के लड़िका ना होइहैं। टोला मोहल्ला नात रिश्तेदार सब कहि डारिन। बतावा केका केका ताना हम सुनी? दुनिया कुछ कहे माई, हमसे वैसे मतलब नाई ना। जब भगवान का दिए क होए तो हमें देइहैं, ना दिए क होए तो ना देइहैं। बात खत्म। बात खत्म ना बेटवा, अगर तोहरे मेहरारू के लड़िका ना हुअत है तो तोहार दूसर बियाह करब। हमें अपने घर के वंश बढ़ावे वाला वारिस चाही, एकरी ताई चाहे हमें तोहार दूसरे बियाह करे के पड़े तो हम करबे। का रे माई, पगलाई गए है का? ई तैं का बोल देहे? बताओ माई, एक मेहरारू हमार घर मा बैठी बा, अउर तैं सोचत है कि वका छोड़ के हम दूसर शादी कइली? ई तो हम कतई न करब माई, चाहे हमरे लड़िका होइहैं अउर या ना होइहैं, हम जिंदगी बिना औलाद के रह लेब, लेकिन हम दूसर बियाह न करब। पगला जिन बेटवा, हमार बात माना। जब तोहार मेहरारू एतना दिन से आवत जात बिया, अब तक ओकरे लड़िका बच्चा नाय भये, तब आगे न होइहैं। ई जान बेटवा, दूसरे बियाह करे से तोहरे लड़िका बच्चा होइ जाए, कम से कम घर का वारिस तो आइ जाए। देख माई, तैं केतना हमका समझाओ, लेकिन हम अपने बात पे अडिग रहब। हम दूसर बियाह कतई न करब, होइ जाए चाहे जवन। हमार बात मान लिया बनवारी बेटवा, नाहीं तो हम घर से निकाल दियब, तुमका बताइ दियत हई। हम एतना ताना न सुन पाउब गाँव देश के मनइन के। भल बे घर से निकाल देबू माई, हम अपने मेहरारू के लइके जाब कहूँ जंगल में मड़ई कुरिया धइ के रह लियब, लेकिन वका हम छोड़ब ना। बतावा बहिनी, इतना मेहनत से अपने कुल घरन का सवेरे उठ के बनाई थी, खवाई थी, मांजे धोई थी, घर के सारी जिम्मेदारी संभारी थी। हमार सास, हमार आदमी, दोनों जने हमार तारीफो बहुत करत हिन, लेकिन बस एक्कै कमी के जाती, हमरे घरे वाले हमका एकदम दुई कौड़ी समझ लियत हइन। बतावा, एको बार बूढ़ा हमरे बारे में नाय सोची, हमरे मनसेधू क दूसर बियाह करावे चाहत हईन। कुछ ना बनवारी बेटवा, अब तोहार एक ना चले। हम कहि दिहन त कहि दिहन, अब तोहार दूसर बियाह होए त होए। का रे बाई, ते हमार दूसर बियाह कराए देबी, त हमार पहिलकी मेहररुआ कहाँ जाए? कवन जरूरी बा उनका मोटका के बहिरे कहूँ जाए का? खाए खाए मोटान हईन, हाथी भए हईन। हमार नवकी पतोहिया आए, उ आराम से घर में रहे, आ ये मोटका टहल करिहैं। जब लड़का बच्चा होतै नाहीं है इनके, तो और काहे लायक हईन ये? अपन मंजिहैं धोइहैं, और हमरे नवकी पतोहू के सेवा करिहैं। देखा माई, तू केतनो कोशिश कइ लिया, लेकिन हम दूसर बियाह नाहीं कइ सकित, त नाहीं कइ सकित। आहि रे मोरी मैया, देखा उछिन्नी गाड़ा चला गा, हमरे बात के जवाबो नाहीं दिहिस। चला बेटा, तू डारी डार त हम पात पात, बियाह त हम तोहार कराए के रहबे, होइ जाए चाहे जवन। चला बेटा, तू डारी डार त हम पात पात, बियाह त हम तोहार कराए के रहबे, होइ जाए चाहे जवन। ये उछिन्नी गाड़ू त जवाब दइके चला गए, लेकिन इनके इनकार करे से थोड़ा हम मान जाबे। अब चलत हई अपने पतोहू से बात करब। चाउर त बीनी दिहन, अब एका ले चली डिब्बा में भर के धई दी, आ जब छोड़े क होए त आपन निकाल के छोड़ब। दुलहिन, ए दुलहिन। हाँ अम्मा, का बा? कुछ काम रहा का? ए दुलहिन, हम आज तूसे बहुत जरूरी बात कहे आए है। कहा अम्मा, का बात बा? दुलहिन, आज हम तूसे कुछ मांगे आए है, पहिले बतावा दियबू? ई का कहत है अम्मा? घर दुआर सब तोहरे नाव बा, जगह जमींदारी तोहरे नाव बाटे, आखिर हम का तुहे दे सकी थी? कुल जगह जमींदारी प्रॉपर्टी तोहरे आए। यही तो हमका चिंता बा कि इतनी हमरे जगह जमींदारी बा, इतनी प्रॉपर्टी बा, इतना धन संपत्ति बा, आखिर ई धन संपत्तिया सब होए का? का कहे चाहत है अम्मा? हम यही कहे चाहत है दुलहिन, 10 साल होइगा तुमका आवत जात, न तोहरे लड़का होत है, न बच्चा होत है, आखिर कैसे हमार खानदान आगे बढ़े, कैसे हमार वंश आगे चले? त कहो अम्मा, बाल बच्चा त भगवान का दियन हुआ थिन, अगर भगवान नाय दियत है हमका बाल बच्चा, त एहमा हमार कवन दोष बाय? दोष तोहार हुए और चाहे भगवान का हुए, एहमा नुकसान त हमार हुअत बाय। तब अम्मा हम काव कइ सकी थी? हम तो चाहत है अम्मा हमरे एक आठू लड़का होइ जाए, न बेटवा हुए बिटिया होइ जाए, लेकिन जब नाय दियत है भगवान त हम करबै काव करी? कुछ ना करा तू, तू बस खाली हमका मंजूरी दिया, हम अपने लड़का के दूसर बियाह करब। ई काव कहत है अम्मा? हमरे रहते दूसर बियाह करबू उनके? तू काव चाहत है? हमरे घरे निर्बस का नगारा बाजे, हमार इतना धन संपत्ति सब व्यर्थ चली जाए? कैसे कैसे हमार बुढ़वा कितना मेहनत करके इतना धन संपत्ति जुटाए बा, सब बेकार चली जाए? 10 साल से तू आवत जात है और तोहरे एको लड़का बच्चा नाय भए। इतना दिन हम बहुत इंतजार कैले हन दुलहिन, अब बस, अब इंतजार ना होए हमसे। अब हम अपने लड़का के दूसर बियाह कराउब, दूसर मेहरारू आए, ओकरे लड़का बच्चा होइहैं, हमार वंश आगे बढ़ी। ई त हमरे जीते जी ना हो पाए अम्मा जी, हम आपन सुहाग ना बांट सकित। तू चाहत है अम्मा हमरे रहते हमार सौतिन लइके आवा तू, त ई त हम कतई ना हुए देबै। तोहरे कहे सब कुछ ना होए दुलहिन, अब हम अपने मन के करबै, अपने बेटवा के बियाह कराए के रहब। तू जोर केतनो लगाई लिया, लेकिन हम आपन सौतिन ना आवे देबे घर में। सब कुछ बर्दाश्त कर सकी थी अम्मा, लेकिन इनका दूसर बियाह तू करा, ई हम बिल्कुल ना बर्दाश्त कर सकी। हाँ दुलहिन, तू का चाहती है कि गाँव देश के मनइन के ताना सुन सुन हम मरी जाई? हैं? तुहे ना पता बा, गाँव जौनी वारी निकली थी तौनी वारी हमें ताना सुने के मिलत है। इनके पतोही लड़का ना होत है, इनके पतोह बाझिन हुए। आखिर केतना दिन ले हम सबके ताना सुनी दुलहिन? हाँ, तू ही बतावा। ए अम्मा, कोशिश तो हमहू करत है कि हमरे एक आठू बाल बच्चा होइ जाए, लेकिन जब भगवान नाय दियत है अम्मा, तो हम करबै काव करी? अम्मा, जैसे इतना दिन इंतजार करी, वैसे कुछ दिन और इंतजार करा, होइ सकत भगवान एक आठू बाल बच्चा दे दिए। 10 साल आवत जात होइगा तुहका दुलहिन, मने केतना हम इंतजार करी, हैं? इतना दिन होइगा तुहे आवत जात, जब अबले नाय तोहरे लड़का भए, तब आगे कवन गारंटी बा कि तोहरे लड़का होइ जइहैं? हाथ जोड़त है दुलहिन, हमार खानदनवा उजड़े से बचाई लिया, कराई दिया हमरे बेटउआ के दूसर बियाह, आई जाए केहू हमरे वंश का आगे बढ़ावे वाला। कतई ना अम्मा, हम सब कुछ बर्दाश्त कर सकी थी, लेकिन आपन सौतिन ना बर्दाश्त कर सकी। हमार सब कुछ तू ले लिया, हम दे दियब, खुशी मना के दे दियब, लेकिन जब कहा कि हमार सुहाग बांट दिया, तो हम अपने सुहाग का बंटवारा ना करब अम्मा। ओ अम्मा, जब हमसे बियाह करे गई रहू, तो काव कही हमरे माई दादा से, याद बा कि ना? काव कहे रहन दुलहिन? याद करे अम्मा, कहे रहू कि हम पतोह नाय, बिटिया लइके जात हई, हम अपने पतोहू खान नाय, बिटिया खान रखब। कहो अम्मा, ई बतावा, हमरे लड़का नाय होत है, तो तू अपने बेटवा के दूसर बियाह करावे चाहत है? अगर तोहरे बिटिया के लड़का बच्चा ना होते और उनके सास ससुर उनके आदमी के दूसर बियाह करौते, तब आपका कैसे लागत? जवाब दिया अम्मा, अच्छा लागत आपका? कइ लिया तू बर्दाश्त? बोला अम्मा, चुप काहे होइ गयू? लागत बाटे हमार खानदान निर्वंशे होइ जाए, केउ न आए हमरे खानदान का आगे बढ़ावे वाला। अच्छा बहिनी, हमार बूढ़ा कैसे कहती हैं कि तोहरे आदमी के दूसर बियाह कराई दी। बतावा बहिनी, हम जियत माछी कैसे लील ली? कहो बहिनी, तोहरे सब जनी बतावा, तोहरे सबके आगे तोहरे आदमी के बियाह होए दूसरे के साथे, बर्दाश्त कइ लिया जाबू ना? बर्दाश्त कइ पाबू ना? चाहे जवन होइ जाए, हम अपने आदमी के बियाह ना होए दियब, अपने सुहाग के बंटवारा कतई न करब। कोशिश करत हई, हमरे निंदिया ही नाई लागत बा। बार बार बूढ़ा क बतिया हमरे दिमागवा में घूमत बा बहिनी। सबके घर के पुरनियन का लालसा रहत है बहिनी कि दुइ ठी नाती पूता घर में आवे, उनका खिलावे, पाले पोसे और उनके वंश आगे बढ़े। 10 साल हमका आवत जात होइगा बहिनी, हम अपने खानदान का वारिस नाय दे पाएन, तो हमार बूढ़ा सोचबे करिहैं ना ऐसे। हमें लागत बहिनी, हमार सासू अम्मा सही फैसला किहे हैं। आखिर जब हमरे लड़िका बच्चा होबे न करिहैं, तो हमरे पति के दूसरे शादी करावे में भलाई बा। अरे मालकिन, इतनी रात भई गई, अभी तक सोयू ना? आइ गया जी खेतवा सींच के। हाँ मालकिन, गन्नो खेत सींच दिहन, मिर्चो खेत सींच दिहन और बेरनी वाला खेत भर दिहे है। कहो मालकिन, इतनी रात भई गई, तू सोयू काहे ना अभी तक? कौनो परेशानी बा? जानत है जी, आज अम्मा हमसे कहत रहिन कि अपने बेटवा के दूसर बियाह कराउब, दूसर पतोह लेके आउब, ताकि ओकरे लड़िका बच्चा हुए, हमार वंश आगे बढ़े। अच्छा, एकरे माने हम अपने माई के बात नाय मानन, तो तुमसे हमार माई आए कहि के गए। तू माई के बात दिल पे ना लावा मालकिन, कहत ही तो उनका कह दिया वैसे। ए पर दिल पे लागे वाली कौन बात बा जी? सही है तो कहत रही अम्मा जी। इतना दिन से हम आवत जात हई, हमरे लड़िका बच्चा ना हुआ है, तो आखिर टेंशन तो रहबे करे ना अम्मा जी का। हम तो कहत हई जी, अम्मा के बतिया मान लिया और दूसर बियाह कर लिया। पागल होइ गए हो का मालकिन? तोहरे रहते हम चलब दूसरे केहू से बियाह करबे? ई कभो ना होइ सकता है। हम सब कुछ कह सकी थी, लेकिन तुमका धोखा ना दे सकी। भले जिंदगी भर हमरे लड़िका बच्चा ना होइहैं, चले, वैसे रहब दोनों जने, चले, लेकिन हम दूसर बियाह ना करब मालकिन। काहे ना करबा जी? तुहे बियाह करे के पड़े दूसर। तुहे ना पता बाटे कि गांव देश के मनई सब कितना ताना मारत हईन। गांव भर में कितनी बदनामी हुअत बा अम्मा के। सब कहत हिन इनके पतोह बाझिन बा, ओकरे लड़िका बच्चा ना होइहैं। तू का कहत हा जी? ई बाझिन के कलंक जिंदगी भर हमरे माथे पे लागे रहे। हमार कहा माना जी, तू दूसर बियाह कर लिया। पगला गे हो का मलकिन? कैसन तू औरत हयो कि खुद आपन सौतन लावे चाहत हयो? हाँ, हम लावे चाहत हई। हमार बात माना, तू दूसर बियाह कर लिया। देखा मलकिन, चाहे हमार माई नकुना रगड़ डावे, चाहे तू नकुना रगड़ डावा, लेकिन हम दूसर बियाह ना करबे। दिमाग खराब कर दे हैं दोनों जनी। अगर तू दूसर बियाह ना करबा तो हम आपन जान दे दियब। का कहू मलकिन? हाँ, हम सही कहत हई, अगर तू दूसर बियाह ना करबा तो हम मर जाबे। ऐसे जिन कहा मलकिन, हम तुहे बहुत मोहाई थी। सोचा अगर हम दूसर बियाह कर लिए तो हमार प्रेम बट जाए। तो बटाई दिया, जब हम आपन सुहाग बांटे के ताई तैयार है तो तुहे कौन दिक्कत बिया? ठीक बा मलकिन, जब इतना जिद किहे हो सब जनी तो हम तैयार है दूसर बियाह करे के ताई। बाद में फिर कौनो बात हुए तो हमें दोष ना दी। नहीं जी, कुछ भी होई जाए, हम तुहका कौनो चीज के ताई दोषी ना ठहराउब। बस तू दूसर बियाह कर लिया। दूसर बियाह कर लिया, दूसर बियाह कर लिया, मारे हुए एकदम खपड़ी चाट लिहे हो सब जनी। मानो मुरई गाजर हुए, झट से उखाड़ लिया। बताओ भैया, एक मेहरारू मनई झेली नाय पावत बा, हम दू दू ठो कैसे झेलब? लेकिन जब इनके सास पतोह क इहे मनसा बा, तो अब हम इनके सबके मनसा पूरी कई दियब। बाद में कुछ हुए ना तो इन्हीं सब जनी झेलिहैं। हाँ, हाँ, हम झेल लिया, तू टेंशन ना लिया। अच्छा सुना, एक ठो हमार सहेली बाटे और बहुत गरीब बा, गरीबी के जाती ओकर बियाह ना होई पावत बा। अगर कहा तो वही से बियाहवा कराई दी तोहार। देखा मलकिन, जब तू अपने पैर पे खुद कुल्हाड़ी मारे चाहती हो तो हम कुछ ना कहबे, जैसे मन कहे वैसे बियाह करावा हमार। चला बहिनी, कम से कम हमार पति देव मानी तो गए बियाह करे के ताई। अब हमार सासू अम्मा खुश होई जाई। जात ही अपने सासू जी का लेके अपने सहेली खिया और रिश्ता पक्का कर दिया। साजन, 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 साजन मेरे साजन, तेरी दुल्हन सजाऊंगी, तेरी दुल्हन सजाऊंगी। साजन, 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 साजन मेरे साजन, तेरी दुल्हन सजाऊंगी, तेरी दुल्हन सजाऊंगी। वादा किया वादा, जो भी वादा किया मैंने, मैं वो वादा निभाऊंगी, मैं वो वादा निभाऊंगी। वादा किया वादा, जो भी वादा किया वादा, मैं वो वादा निभाऊंगी, मैं वो वादा निभाऊंगी। लिया मालकिन, हम कई लिहन दूसर बियाह, कई दिहन तोहरे मन के, अब खुश हायू? हाँ, हाँ जी, काहे नाय, हम बहुत खुश हई। अरे गावा रे मेहररुआ, हमार नईकी पतोहिया आए बा, कुछ साई सगुन गावा। आही रे मोरी मैया, देखत है माई, छोटकी भौजी तो एकदम बड़की भौजी से बहुत सुंदर हईं, एकदम जैसे हीरोइन लागत हईं। बतावा भला, बड़की जीजी जानबूझ के अपने गोड़े पे कुल्हाड़ी मारी लिहिन, अपने रहते अपन सौतीन मंगाई लिहिन, अपने आदमी के दूसर बियाह कराई दिहिन। वही तो बड़ा नीक लागत बा जीजी का, बाद में पछताइहैं जरूर। अरे गौतियो काहे ना मेहरारुआ, गाव बिट्टी गाव। परछी लिया हो दुलहिन धीरे धीरे, परछी लिया हो दुलहिन धीरे धीरे, भाभी धीरे धीरे चलियो ससुरार गलिया, दुलहिन धीरे धीरे चलियो। कौनो समय में हमहू तुहू एक सहेली रहन, एक साथे पढ़त रहन, लेकिन आज सहेली से हमें अपन सौतीन बनाई लिहू। हमरे समझ में ना आवत कि हम तुहका काव कहि के बोलाई। इतना बड़ा एहसान हमरे ऊपर करे हऊ, गरीब घर के बिटिया का इतने बड़े घर के बहू बनाई देहे हऊ, यहाँ तक कि अपन सुहाग बांट दिहू हमरी ताईं, अपन पति हमका दे दिहू। हम आपके बहुत बहुत शुक्रगुजार है दीदी। अब तक तो हम आपका सहेली रहन, लेकिन आज से आप हमार सौतीन नाय, हमार बड़ी बहिन हैं। हम कबहू ना सोचे रहन दीदी कि हम इतने बड़े घर के बहू बनबे। हमरे ऊपर बहुत बड़ा उपकार किहे हो कि जौन अपने घर में हमें जगह दे दिहू। देखा सखी, तू हमार बचपन के सहेली हुआ, अब आज हमरे घर के हिस्सा भी बन गयू। और तू तो जनती न हो कि कौने वजह से हम अपने पति के तुमसे बियाह करवाए है। तो हम जनती न है दीदी, और हम वादा करत है आप सबसे कि आप सबके उम्मीद पे हम खरी उतरब। लेकिन चिंता ना करा दीदी, हमार बियाह भले होई के बा आपके पति से, लेकिन हम आपके हक कभो छीने के कोशिश न करब। आप इनके पहली पत्नी हुए तो पहला अधिकार आपे के रहे इनके ऊपर। चिंता ना करा सखी, दोनों जनी मिलजुल के एक बहिन बहिन खान रहा जाए। हाँ दीदी, हमरे ऊपर इतना बड़ा एहसान करे हो, और जौने में आप सबके खुशी रहे वैसे हम रहबे। अरे चला चला बड़की दुलहिन, अब परछन वरछन होई गा, लई चला पतोहिया घर में। ए बिट्टी, जा अपने नईकी भौजी के लइके जा कोठरी में। चला भाभी जी, चला अंदर, चला तोहरे रूम में हम पहुँचाए आई तुमका। का बताई जी, हम बियाह तो तोहार कराए दिहन, लेकिन हमरे दिल पे का बीतत बा हमहिन जानत हई। इहे जान लिया, अपने करेजे पत्थर धई के इतना बड़ा फैसला हम करे हई, बस खाली अपने परिवार की खुशी के ताईं, अपने सास ससुर के खुशी के ताईं हम ये इतना बड़ा कदम उठाए हई। बाप रे बाप, हमरे भैया के नई नई शादी भई बा, तो इनका अपने मेहरारू कमरा में जाए के चाही ना, तो ये वहरिया कहाँ जाता है? भौजी, ए बड़की भौजी, बड़की भौजी, हियाँ आवा, जल्दी आवा। हाँ बिट्टी, का भवा? हे भौजी, आज भैया के सुहाग रात हुए, शादी के पहला दिन हुए, अब भैया कमरा में जाता ही ना है। वह देखा, दो तीन लौंडा के साथे गौवा में का जानी कहाँ जात है। ई का कहत हऊ बिट्टी? हाँ, सही कहत है भौजी, वह देखा, वह जाता है भैया, जल्दी रोका नहीं चला जइहैं। अरे ए जी, कहाँ जात है? हियाँ आवा, हियाँ आवा। का बा मलकिन? कहो, ई बतावा, आज तोहार नई नई शादी भई बा, तो तुमका दुलहिनी कमरा में जाए के चाही, तो तू वहरिया कहाँ जात है? हाँ मलकिन, तू जिद कइके हमार दूसर बियाह कराए दिहू, हम कइ लिहन, लेकिन जब कहा कि तू ओकरे कमरा में हम जाई, तो हम जाए नाहीं सकित। जवन स्थान हमरे दिल में तोहार बा, वो स्थान हम केहू का और का नाहीं दे सकित। तू हमार पत्नी, धर्म पत्नी हुआ, और तू ही हमार धर्म पत्नी रहबू। हम उनका अपने जीवन में अपन पत्नी नाहीं मान सकित। आहि रे मोरी मैया, अगर ये ना जइहें ओकरे लगे, तो कैसे हमरे घर के वंश आगे बढ़े, कैसे हमरे घर के वारिस आए? जात हा तो जा, लेकिन हमार एक बात पहले सुन के जा। कहा, काव कहा चाहत हयू? आज तक तो तोहरे सबके सुनत आवत हई, कबो हमार चली बा? अच्छा, ई बतावा, का तू नाय चाहत हा कि हमरे घर के वंश आगे बढ़े, हमरे घर में लड़का बच्चा हुए? देखा, हम नाय चाहत हई तू केहू साथे बियाह करके केहू जिंदगी बर्बाद करा। आखिर जेसे बियाह करे है, वहू तो एक ठो उम्मीद हुए, एक ठो आशा हुए कि जैसे हमार बियाह भवा हमका मनिहे जनिहे। ऐसे कतराबा तो ओकरे बेचारी दिल पे काव बीते। और कान खोल के सुन लिया जी, हमका हमरे घर के वारिस चाही बस। अगर तू हमार बात न मनबा तो हम मर मुराई जाब कहूँ जाई के। बस मालकिन, अब एको शब्द आगे बोलियो जिन, जब देखा तब यह धमकी दिया थी। तू यह चाहती हो कि तुमका छोड़ के ओकरे ऊपर ध्यान दी तो ठीक बात है, बाद में हमका कुछ दोष जिन दी। नहीं, हम तुमका कुछ ना कहबे जी, कब्भौ ना कहबे। तो ठीक बा फिर, अब तोहरे मन के करबे। दुनिया में केहू ऐसा औरत नाई ना कि अपने सुहाग के बंटवारा अपने खुशी मना के करे। हम बहुत मजबूर होई के इतना बड़ा फैसला किए है जी। अगर तू कौनो औरत से बात कर लियत रहा तो हमें जलन हुए लागत रही, तो कैसे हम दूसरे औरत के साथे तुम्हें बांट दियत है, एका हम ही जान सकी थी, दूसर केहू ना समझ पाए। ई सब हम अपने खुशी के ताई नाय करत हई, ई सब तोहरे माई खुशी के ताई हम करे हई। आज तो तोहार माई हमका कसम दे हई, वह कसम पूरी करे के ताई आज हम इतना बड़ा कदम उठाए हई। मलकिन, ए मलकिन, लावा खनवा खाए ली, जाई खेते। लिया जी, गरमा गरम खाना खा। तुमका के कहिस खाना लेके आवे का? तू हमका बांट दे हो तो हमसे दूरे रहा करा। कहाँ गई हमार नईकी मलकिन? वनही हमें खाना लाके दई है। तोरे हाथ के खाना हम ना खाब। ई का कहत हा जी? हम अपने सुहाग का बंटवारा भले करे हई, लेकिन तुका अपने जिंदगी से थोड़ा दूर कई दे हई। लेकिन हम दूर कई दे हई तुमका। अब हमार तुमसे कौनो मतलब नाई ना, कौनो रिश्ता नाई। बेहतर यह हुए कि तू हमरे सामने जिन आवा करा। जैसे हमार बियाह कराए दे हो, वही से हम मतलब रखब, वही से बोलब बतलाब, बाकी तुमसे हम कौनो मतलब नाई रखब। अब आपका हमसे कौनो मतलब नाई ना, तो अब हमरे हियाँ रहे कौनो फायदा नाई ना। अब हम खुद आपसे दूर चली जात हई। आ जा, जा, जहाँ मर्जी तहाँ तू चली जा, हमसे ना मतलब बा। और कौन कही कि तोहरे जाए से हमार कौनो नुकसान हो जाए? का हम खाना ना खाए पाउब कि हमार कपड़ा लत्ता ना छाँट धोए जाए, कि हमार सेवा पाती ना होए? हमार नौकी मेहरारू आए बा, उहे हमार सब कुछ करे। तोहार कौनो मतलब ना है हमरे जिंदगी में। तू जाए सका तू हमरे जिंदगी से। हे भगवान, हमार पति देव ई काव करत हैं? जो सहेली हमरे ऊपर इतना बड़ा एहसान कइके हमार बियाह कराइस, आज वही के घर से भगाई दियत है। ठीक नाय करत हैं। अब खड़े खड़े अपन शकल हमें का दिखावत हऊ? दफा होइ जा हियाँ से। देखे जी, आप ई ठीक नाय करत हैं, ई बहुत गलत हुए। आखिर वह आपके पहली बीबी हुए, ये घर के सबसे बड़ी पतोह हुए, पहला हक अधिकार वनही के बाटे, ओकरे बाद ना हमार हक बा आपके ऊपर। ऐसे जिन करें, घर से ना भगावें उनका, बुलाए लिए, रोक लिए। देखा मलकिन, हम जौन करत हई ठीक करत हई, बीच में तुहें बोले के जरूरत नाहीं ना। जात हई जी, तोहरे जिंदगी से और तोहरे घर से हमेशा हमेशा के लिए चली जात हई। हाँ जा मोटका, चली जा हमरे जिंदगी से, बहुत बड़ा एहसान होए तोहार। हम फालतू टेंशन ना झेल सकित एतना। दीदी जिन जा हमका छोड़ के, जिन जा जीजी। हे जी, रोक लिया जीजी का, रोक लिया, घर से ना जाए दिया उनका, जिन भगावा घर से। अबहीं ज्यादा दूर ना गए होइए, रोक लिया जी, रोक लिया जीजी का। अरे मोरी माई हो। अरे का भा मलकिन, तुहें का होइगा? कुछ ना जी, परेशान जिन हुआ। का बात बा ना कि हम पेट से हई, तो वही से कभो कभो उल्टी होए लागत है। का कहू मलकिन, ई सही बात ही हुए? हाँ जी, सही बात ही हुए, दूसरा महीना लाग बा। माई, हे माई। का भैया, का बा चिल्लाता है? अरे हे माई, खुशखबरी सुन ले, तोरे पतोहू के लड़का होइया बा। हाँ दुलहिन, सही बात ही हुए? हाँ अम्मा जी। अरे हमार दुलहिन, जुग जुग जिया हमार रनिया, हमरे घर के वारिस लावे वाली है। ए भैया, तू दुलहिन का संभारा, हम जात हई हलवाई खिया। 1 कुंटल लड्डू लाई के यही लागे पूरे गांव भर में बांट। हे बेटवा, आज से हमरे पतोहू के खाए पिए के विशेष ध्यान रख्या। रोज इनकी ताई नरियल पानी लइके आया, सेव, संतरा, केरा, अंगूर कुल लाई के धई दिया। अब हरदम खावा करई। अब हाँ, नरियर का ग्वाला लाई आया, कच्ची गरी, रोज हमरे दुलहिन के दिहे, रोज हमार दुलहिन खइहैं, तौने हमार नाती गोरहर गोरहर हुए। बनियऊ खिया से 1 किलो काजू, 1 किलो बादाम, 1 किलो पिस्ता, छुहारा, काजू, मुनक्का, कुल लाई के धई दिया। हमार दुलहिन संझा सबेरे खइहैं, खूब अच्छे से खान पियन करें, ताकि हमार नाती खूब हष्ट पुष्ट हुए। अब हमरे दुलहिन की डिलीवरी में कौनो खतरा ना हुए पाए। ठीक बा माई, आजे हम बाजारी से कुल सामान ला के धई दिया। का जी, अब का सोचत हा? हमार लड़का आवे वाला बा, आपका खुशी नाई ना का? अरे मालकिन, काहे ना खुशी बा, हम बहुत खुश है। त चला पार्टी वार्टी करा, खुशी मनावा। पार्टी त हम करबे करब मालकिन, बहुत बम्पर पार्टी करब। पूरे गांव के मनइन का पूरी सब्जी खवाउब, पाँच तल्ला वाला केक कटाउब अपने बेटवा के बर्थडे में। यह जान ले मालकिन, हमका तू बहुत बड़ी खुशी देहे हयू, हमरे जीवन का सबसे बड़ी खुशी तू हमका देहे हयू आज। ए माई, हम आपन घर दुआर, आपन आदमी, सब कुछ छोड़ के आज हम चली आए हैं तोहरे लगे। हमार बिटिया, एतना बड़ा कदम तू काहे उठाई हो? अरे, आपन घर अपने घर हुआ था बिटिया, केतनो बड़ा मुसीबत आइ जाए, कौनो संकट आइ जाए, तब ओकर समाधान हेरे के चाही, घर दुआर छोड़ के नाहीं भागे के चाही। जब हमार आदमी खुदे नाहीं चाहत है कि हम वही घर में रही, तो कवन मुँह लगाए के हम हुआँ रही माई? अब शादी बियाह भवा बिटिया वही घरे, तोहर हक बा, अधिकार बा, तोका केहू भगाए नाहीं सकता है। हम जबरदस्ती कइके वही घर में नाहीं रहे चाहित माई, हमरे वजह से वही घर के सुख शांति भंग हुए, ई सब हम नाहीं चाहित। अब वही घर में हम कभो लौट के ना जाब माई, बस खाली हमका रहे भर का ठेकान दे दिया जाए, अब खाए के दुई ठो रोटी, इससे ज्यादा हम कुछ ना मांगब तोहरे सबसे। हाँ, हम जब तक रहब माई बैठ के ना खाब, जितना हमसे होई सपरे हम सब टहल करबे घर के। ए जाए हमार बिट्टी, कैसन बात करती है? बियाह भले होइगा बा तोहार, लेकिन तोहार मइका हुए, तोहरो अपने मइका पर अधिकार बा। से भी दीदी, हमरे सबके गरीबी में बहुत सहारा दे है आप हमरे सबका। हम ना भुलान है दीदी कि जौने समय हमरे सबके खाए ताई अन्न ना आटत रहा, अपने घर से बोरिया बोरिया चाउर भेजवा दियत रही, गेहूं भेजवा दियत रही, सरसों, मसाला, तेल, हमरे लड़कन की ताई कपड़ा लत्ता, पैसा कौड़ी सब भेजावती रही। आवा बिट्टी, हमरे संकट के समय में आप हमरे सबके मदद करियो, तो तोहरे संकट में भौजाई होई के हम तोहार न मदद करबे? चिंता न करा बिट्टी, तू आराम से हियाँ रहा, तुहें हियाँ कौनो चीज के तकलीफ न हम होई देब। लेकिन बिटिया, हमरे ई नाय समझ में आवत बा कि जब तोहरे पेटे में 1 महीना का लड़िका रहा, तब काहे ना तू दामाद जी से बतायु? बिना बताए काहे चली आयु? देख माई, हम ई नाय चाही थी कि हमरी वजह से केहू और के बिटिया की जिंदगी बर्बाद हुए। जानती है माई कि अपने बूढ़ा के जाती हम अपने आदमी का दूसर बियाह कराई दिहन है, लड़का बच्चा हुए के मारा। जैसे हमार सौतिनिया आई ही, तैसे हमें पता चली माई कि हमरे पेट में लड़का बा। हम बतावे चाहत रहन अपने मालिक से, लेकिन उनसे पहले हम अपने सास से बताई दिहन। हम कहन, "अम्मा, ऐसन ऐसन बात ही बा," तो हमार बूढ़ा हमका कसम धराई दिहन वही लागे कि कसम अगर हमरे बेटवा से तू बतायु। मारे अम्मा, हम अपने आदमी से ना बताए पाएन। सोचत रहन माई आज ना बिहान पता ही चले, अबहीं ना बतावत ही, जब लड़कवा होई जाए तब तो जनबे करिहैं। भगवान का कुछ औरे मंजूर रहा, हमार आदमी हमका बिना कुछ सोचे समझे घर से भगाए दिहिन। कोनो बात ना ना दीदी, जैसे भगाए हैं वैसे एक दिन नंदोई जी पछतइहैं। और तू हियाँ आराम से रहा, कौनो चीज का तकलीफ हम होए ना दियब तुहका। दुलहिन, पता ना बिटिया हमार खाए पिए बा कि ना, ले जा कुछ बनाए बनाए हुआ दिया खाए पिए। अम्मा, वही ताईं तो हम अउतिन रहन है। चला दीदी, चला खाना परसे है, चला खाए पी के आराम करा, अब टेंशन छोड़ा। भगवान संकट में डारे हैं तो उन्हीं संकट से उबरबो करिहैं। 9 महीने बाद। ए मोरी माई हो माई, बहुत जोर पेटवा में पिरात बा। लागत बाटे अब दिन घड़ी आई गवा। अम्मा जी, ए अम्मा जी। अरे दुलहिन, का भवा, परेशान हयू? अम्मा, बहुत जोर हमरे पेटवा में पिरात बा, एकदम रहाई से नाई ना अम्मा। अम्मा, एम्बुलेंस बुलावा, हमका लेके चला अस्पताल। अरे माई हो, लागत बा दिन घड़ी आई गए, नौवा महीना लागो रहा। या, ए बनवारी भैया, बनवारी भैया। का भा माई, काहे इतना परेशान है? ए बेटवा, दुलहिन के तबीयत खराब बाटे, लागत बाटे समय आइ गवा बा, ले चला इनका अस्पताल। ठीक बा माई, तुरंत हम एम्बुलेंस बुलावत है या तुरंत इनका अस्पताल ले चलत है। अरे मोरी माई हो, लागत बा जियरा निकल जाए। अरे अम्मा जी, जल्दी अस्पतालवा लेके चला, एकदम बहुत जोर करिहइया वरिहइया पिरात बा अम्मा। धीरज धरा दुलहिन, धीरज धरा। भैया एम्बुलेंस बुलावत है, अब तुरंत लइके चलत है। अरे बहिनी, इतना दिन के बाद आज हमार अरमान पूरा होए वाला बा, हमरे कुल के वारिस आवे वाला बा। हम बहुत खुश हई बहिनी। हाँ भैया, के एम्बुलेंस वाले? हाँ भैया, तुरंत, बहुत इमरजेंसी बाटे, और बिंजाने पुरवा में गाड़ी लेके पहुँचा। ठीक है, आप पेशेंट को तैयार रखिए, हम आ रहे हैं तुरंत, 2 मिनट के अंदर। ए माई। का भैया, आवत बा गड़िया? हाँ माई, एम्बुलेंस वाले आवत हैं तुरंत गाड़ी लेके। एक काम कर, तैं जा एक ठो झोरा वोरा में पुरान कपड़ा वपड़ा भरी ले, तेल वेल लइ ले शीशी मा, कुल धई ले। अरे बेटवा, वका कुल तो हम 2 महीना पहिले से झोरा में भर के धई लेहे हई। ए बेटवा, तू एक काम करा ना, अपने बहिनिया के लगा फोन करा, अब कहि दिया कि तोहरे भौजी के ऐसे ऐसे हाल बाटे, आ जल्दी से चली आवा। हाँ माई, बिट्टी के बलाई ली, नाहीं सौरिया परे तो सौरिया के रोपे। और का, आवे अपने भौजी के सौरी रोपे, आ दान दहेज अपन लइके जाए। ठीक बा माई, हम बिट्टी के लगा फोन करत हई, बिट्टी आइ जाए तब इनका खूब बढ़िया से देखभाल कइ दे, संभाल ले इनका। हेलो। हाँ भैया, प्रणाम। खुश रहा बहिनी। ए बिट्टी, कहत हई तोहार भौजी परेशान है, अस्पताल लइके जात हई, और ना हुआ बिट्टी तो अस्पताल में चली आवा। ए भैया, अस्पतालवा का करे आई, हम तो आइ गएन घरहिन। कहाँ आइ गए बिट्टी? अरे भैया, तनी पछवा मुड़ के देखा। अरे बिट्टी, तैं तो फुराए आइ गए। भले आइ गऊ बिट्टी, अब आज तोहरे भौजी के अस्पताल लइ चलत हई, डिलीवरी होए इनके, ओकरे बाद इनके देखभाल करे चाही केहू का। अब तू आइ गए हो, तू इनका संभाल लियो। ए भैया, हम तोहरे मेहरारू के सौरी कमाए ना आए है हियाँ, हम तो तुहें अपने माई के असलियत बतावे आए है। ए बहिनी, ई कुल तैं का कहत है? सही कहत है भैया, माई करतूत जान जाबा ना, तो तुहू माई से नफरत करे लगबा। ऐसन कवन बात बा बिट्टी? जानत है भैया, हम अपने ससुरे से ना आवत है, हम पहिलकी भौजी के नैहरे से आवत है। के लड़िका भा बा, और वहीं के लगे हम रहन एक हफ्ता से। अरे बिट्टी, ई कैसे होइ सकत है? ए, ना सकत भैया, होई गवा बा। इतना सुंदर मुंदर लड़िका बा भौजी हमरे कि देखते एकदम मन मोहित होई जात। का रे बिट्टी, आज 9 महीना होत बा उनका घर छोड़ के गए, और नवे महीने पे इनके लड़िका हुआ यहाँ बा। एकरे माने जब वो घर छोड़ के गई तो उनके पेटे में बच्चा रहा। हाँ भैया, पेटे में बच्चा रहा भौजी के, जब गई हियाँ से। हे भगवान, हम बहुत बड़ी गलती कइ दिहन अपनी औरत का घर से भगाई के। तो का रे बिट्टी, जब ऐसन बात रही तो मलकिन काहे ना बताइन हमसे? ये नहीं माई जाती ना बताइन, माई जाती, माई कसम धराए रही भौजी का कि हमरे भैया से जिन बताई कि हम पेट से है। का रे माई? अरे बेटवा, हम सोचत रहन जब 10 साल में एकरे लड़िका बच्चा नाई भए, तब अब का एकरे लड़िका होइहैं? और की जान झूठ बोलत होए, और ना एकरे लड़िका होबो करे, त का जानी बिटिया होए कि बेटवा होए। हमें लागत रहा भैया एकरे बिटिया होए। सोचत रहन बेटवा यही छोटकी का और यही छोटकी का लड़िका का तू माना जाना, यही के मारा हम तुझे छुपाए न सब बतिया। अरे माई, त हमरे मेहरारू के साथे इतना बड़ा धोखा किहे? अरे भैया, एम्बुलेंसवा कहाँ खड़ी आई हो? हाँ, हाँ, यहीं रोका भैया, यहीं रोका। पहले इनका डिलीवरी कराई, ओकरे बाद हम तुरंत अपने मालकिन के लगे जा। ए भैया, हमका माफ कइ दिया, हमसे गलती होइ गई भैया। हमसे माफी जिन मांगा माई, जाके अपने पतोहू से माफी मांग। हमका माफ कइ दिया मलकिन, हम तोहार गुनहगार हई। हम ना जानत रहन मलकिन कि तोहरे पेट में बच्चा बा, और हम तुमका घर से निकाल दिहन है। लेकिन हमरे समझ में ई ना आवा मलकिन कि तू इतना बड़ा बात छुपायु काहे हमसे। कम से कम एक बार तो बताए सकती रही। ना चाहत रहन जी कि हमरी वजह से जेसे तू दोबारा बियाह करे है, ओकर जिंदगी खराब होए। जेसे दोबारा तू बियाहवा करे है, वहू तो कुछ सपना रहा होए, वहू तो कुछ ख्वाहिश रही होए। हम उनका सपना नाय तूरे चाहत रहन, उनका हक नाय छीने चाहत रहन, यही के मारे हम तुमसे कुछ नाय बता। ठीक बा मालकिन, जवन किहू तवन किहू, लेकिन अब हम एक ना तोहार चले दियबे। तुरंत तैयार हुआ, तुरंत चला घरे। कौने घरे जाई जी? अब उ हमार घर ना हुए, अब उ घर आपके और आपकी नौकी मेहरारू। अकेल रहन तब कौनो टेंशन नाय रहा, अब तो भगवान हमका एक ठो लड़िका दे दे हैं, यही के मुँह देख के हम जिंदगी आपन पार कर लिया। अगर आप घरे ना चलिहैं दीदी, तो हम अपने आप का जिंदगी भर न माफ कर पाउब। हमका क्षमा कर दिया दीदी, घरे चला। ललकी दुलहिन, हमका माफ कर दिया, हमरी जाती तू घर से बेघर होई गयू। आखिर में जौने नतिया ख्वाहिश हम करत रहन, उ नतिया तुहिन से हमका मिला, ई नौकी पतोहिया से नाय मिला, एकरे तो बिटिया भई बाय। चला मालकिन, घरे चला। नाही जी, अब आपके तो एक ठो लड़की होई गे बा, की जान भगवान अब दोबारा लड़िका दे दिए। अब जा, इनके साथे खुशी से रहा और हमका हमरे हाल पे छोड़ दिया। ऐसन बात बा दीदी, तो तू ना जाबू घर छोड़ के, अब हम जाब घर छोड़ के। ई का कहत है सखी? हाँ दीदी, आपन बिटिया लिया, अपने पूरे परिवार के साथे खुशी से रहा, हम चली जाब दीदी। नाही सखी, तुहें कौनो जरूरत नहीं ना कहूँ जाए का। चला सब जने खुशी मना के इकट्ठा ही रहा जाए, बहिन बहिन बन के। दीदी, हमसे जौन गलती होई गई हुए, हमें क्षमा कर दिया और एक बार फिर हमरे ऊपर उपकार कर दियो। आप चिंता ना करें दीदी, आज के बाद हम आपके पति के ऊपर कभो आपन अधिकार जतावे के कोशिश न करब। आपका पहला पति हुए, आपका पहला हक बा उनके ऊपर। अगर थोड़ो भी उनके प्यार दुलार सम्मान हमका मिल जाए, वही में हम खुश रहब। हम मिलजुल के तोहरे साथे रहब दीदी, जिंदगी भर तोहार सेवा कर। एके कौनो जरूरत नहीं है ना सखी, दोनों जनी इनके पत्नी हुई, जितने हमार अधिकार बा उतने तोहरो अधिकार बा। अब रोवा जिन, चला दोनों जनी घरे चली और खुशी मना के दोनों जनी रहा जाए।